डरै जाई, ई चूल्हा आय कि भट्ठा? अबसे फूंकत फूंकत यही में गंटई पिराई लागी। आ ई बा कि सुलगे के अलावा बरतै नाई ना। ई हई हमरे बूढ़ा टूढ़ा। अरे बहुत कंजूस हई मैं, कंजूस नाई, मक्खी चूस हई, मक्खी चूस। कई रोज से कहती है कि बूढ़ा गैसवा भराए दिया, बूढ़ा गैसवा भराए दिया। मुला हुए पसीझती नाई है। अरे वनका चूल्हा फूंके के परत त वनका कुछ फरका परत, चूल्हा त हम फूंकी दिन रात। वनका कवन दिक्कत बा? बना बनावा पौती नहीं है, ढकिया लइका, काव करे भरइहे गैस। चला कउनो बाती नाई ना बहिनी, ना भरइहे त ना भरावे गैस, हाँ। जबले गैसिया ना भरइहे, खाना ना बनाउब हम। कउनो हमरे अकेले नाई भूखी लागत, हमही अकेले नाई खाई थी, हमही का नाई गर्ज परी बाई कुल कि चली हम चूल्हा फूंकी फूंकी बनाई कुली घरे त वही लागे खाई। हाँ, मैगी त हमार तैयार होइ गए बा, बढ़िया महकत बा। ए बहिनी, वही बनिया खेस मंगाई लिहो दुई पैकेट मैगी। आ इहे बनैले है मैगी बहिनी, कौनी खान चलती है बढ़िया मजे से मैगी खाई के आपन बाहरी हुआ बोलर के सुअउब। हाँ बहिनी, चाहे केहू खाए का पावे, चाहे जाए चूल्ही भार का, हैं। दखिनहा कौनो गर्ज नाई ना कि चलिहे चूल्हा फूंकी फूंकी बनइहे, आ कुली घरे खवइहे। बड़की जिज्जी कमी ना है, बहुत चालाकी है। बड़की जिज्जी मजे से निखरी लइहे खियते, वो त भिनऊ खा, एक पहटा धान काट डरइहे, उहे बस होई गवन के दिन भर के टहल। आ ललका जिज्जी है, उन्हों चली जइहे सरिया पे, दुई खिया पोहे गोबर फेंक अइहे, उन्हों का टहली जान लिया है ये पूर। आ हम चली बहिनी यही भिनसरही से यही चूल्हिया में भिरान रही, मंजना, धौना, सैतना, सब यही में झाड़ू, पोछा, बर्तन यही में कुल लगाई, अकेले कुली करी, मरी अकेले। आ हे बहिनी, वो एक्कै टीम नाई, दुइनो टीम हमारा ड्यूटी बा। एकदम से हमका दखिनहा का नौकरानी ऐसा बनैले ही, नौकरानी। ला बहिनी, हमहू का पहिले बहुत उल्लू बनाई, अब उल्लू बनाए वाली नाई है। जैसे ये सब करिहे वैसे हमहू करब। वाह बहिनी वाह, सब बढ़िया महकत बा मैगिया। हरिया बहिनी, हमें बहुत नीक लागत है मैगी, चाट, चाउमीन। राम दे बहिनी, हमें इहे कुल मिला करे दिन भर ना बहिनी, तो हम खाना एक्को रोटी ना खाई है। इहे कुल खाई के बहिनी, इहे कुल खाई के दिन बिताइली। इतना हमें नीक लागत है मैगिया। बड़ा बढ़िया महकत बा बहिनी। चली खाई बहिनी मजे से गरम गरम है। नहीं तो कौनो पता ना, ना कब मटकवाई के फाटी पड़े। दलिद्दरिन है कि नहीं है। आ ललका जिज्जी चली आई है बहिनी, तो वनहु के दिए का पड़े। असे भले बात चुप्पे से खाई ली मजे से कल्ले में अकेले। हाँ, बूढ़ा टूढ़ा वही बैठे दुआरी बैठी लखत ही रहे। हाँ, बहिनी। छोड़ा फौजी कई नौकरिया घरे आवा बालमा, छोड़ा फौजी कई नौकरिया घरे आवा बालमा। घरे आवा बालमा, घरे आवा साजना। हो छोड़ा फौजी कई नौकरिया घरे आवा बालमा। हो छोड़ा फौजी कई नौकरिया घरे आवा बालमा। नाही चाही महल दुमहला, ना चाही अटारी। नाही चाही महल दुमहला, ना चाही अटारी। नाही चाही महल दुमहला, ना चाही अटारी। ओ टुटही मड़ई में जिनगिया हम बितउबै बालमा। ओ टुटही मड़ई में जिनगिया हम बितउबै बालमा। ओ छोड़ा फौजी के नौकरिया घरे आवा बालमा। भगती बहिनी, यही गौनई गाँव में भिराई गयो, बहिनी भुलाई गयो, हमार मैगी ठंडाई गए। ए, नहीं के, ला बहिनी, बहाली हाल खाई ली। मजा तो वैसे खतम होई गवा, सेराई गई मैगी। ला बहिनी, भूखिया लागी बा त कुल नीक लागे। हाँ, अरे बहिनी, कहा नाई ना, भूखिया के मारा बूढ़ा गबर गबर खाए। ला बहिनी, हाली से खाई ली, हाँ, नहीं तो अब मटकवउती होइहैं। बहुत बढ़िया बनी बा बहिनी चटकुआ रे, मजा आ जाती बा, मजा खाई मा। हाँ? होई गे बहिनी टंकी फुल। चली अब बढ़िया मजे से वलर के सोई। हाँ? काट डारी बड़की जिज्जी आज खलवा वाला धनवा, बड़ी हाली चली आयु जिज्जी। आ भगती हो ललका बहिनी, भूख के मारे हमरे रहाइस ही नाहीं रही, इतनी जोर भूख लाग रही, आज चहियो ना पिए रहे, उठ के सोए उठ के वैसे चली गए रहे दतोनी कही के। कब से लखत रहे कि अब तू चहिया लइके अउबू, चहिया लइके अउबू, तू ना आयो, भागी आयो, दुई पाँटा काटे कौनी खाने भागी आयो, काउ करी? हाँ? जा हो बड़की जिज्जी, वैसे तरी टहली आज रही, हमका छुट्टी न मिला एक्को मिनट के। का हम चहिया लइके आई त का पनिया लइके आई। गयो, चार तसला गोबर रहा, सरिया काछियो चार तसला गोबर रहा, लइके गयो फेंक के आयो घूरे मा। तौ के झट्टे बूढ़ा लाके पकड़ाई दिही एक झउआ कपड़ा, का जनी कौने दिन से धरे रही बटुअरे बटुअरी नहाए नहाए। आ कथरी, कथरी चदरा तकिया कुली रहा, कुली छाँट्यो धोयो जिज्जी, यही में होइगा दोपहर। यही लागे हम कहा अब का जाबे करी, अब त लौटे के टेम होइगा भाई, बयौती होइहैं जिज्जी। हे ललकी, चला बहिनी हाली खनवा परसु। राम धे बड़ी जोर भूख लागी बा। एकदम रहाइस नैना रहाइस भूख के मारा। हम जाई तौली हथवा गोड़वा धोए के आई। परसु तै खनवा। आ बड़की जिज्जी परसती है, परसती है। हमरा बड़ी जोर से भूख लागी बा जिज्जी। अच्छा जाई तिनची गोड़वा धोए आई नलकवा पे। आ बताई बहिनी, ऐसे ही ती है जान लिया, एक्को मिनट का टेम नाई ना। हाँ बहिनी, एकदम मार कटिया पिटिया भदरान बा ऐसे ही ती हमरे ऊपर। फरुआर लीपा, धान काटा, धान पीटा, धान वसावा। अरे बहिनी, छुट्टी नाई मिलती बा, यह जान लिया। चली बहिनी, दुई कवर खाई ली, ओकरे बाद और टहल करे के बा। सैया टूट गइल कमर करा धनिया ना, सैया टूट गइल कमर करा धनिया ना, कमर करा धनिया ना, कमर करा धनिया ना, सैया टूट गइल कमर करा धनिया ना। भागा बहिनी, का जनी का हई हमरे बूढ़ा। ए, कहीं खाए वाए हई कि नाहीं? कहे वनहु के परस दी, न खाए हुए तो खाए लिए वनहु। मुला वना के पता नाहीं ना, दुआरिया फइये नाहीं, का जानी कहाँ फरदंगा मारत यहाँ है। हाँ? बहिनी, दखिनाही रहबै करी, बने बने के देहे हुए बूढ़ा खाए न होइहैं। कौनो टेंशन लेके जरूरत ही नाहीं ना। चली हमहू बड़की जिज्जी खाई, भूख लाग बा। अरे मोरी मैया, यही तो पानी परा बा, पानी चूल्हवा मा। हाँ? अहि रे मोरी मैया, हियाँ तो खाना पीना कुछ हइये ही नाहीं ना। अरे मोरी बहिनी, ये कहे मने खानवा नाहीं बना बा आज। लाव ललकी लाव, खानवा परसे बहिनी। ला आ यही वरिया खावा जाए वसरवा मा। खटिया मा बैठ के बढ़िया बयार लागती बा यही वरिया। रे बड़की जिज्जी, खानवा का परसी? खानवा तो बनाए नाहीं ना जिज्जी। हाँ? का कहती है ललकी, खबवै नाई बना बा? अरे 10 बजे टेम होत बा, अबही खबवै नाई बना बा। खतो ना बड़की जिज्जी, चूल्हा में पानी परा बा। अरे मोरी बहिनी, ई तो चूल्हा बुतान परा बाटे, आ खबवा कहाँ बा? खबवा तो हियाँ हइये नाई ना। ई घुंघुटाही काव करती रही यही घरहिन मा बैठ के, अबही ले खबवै ना बनाइस। हाँ? ए, का जानी हो बड़की जिज्जी, हमरे तो तनी जोर भूख लागी बा कि काव हम बताई। जानी परता बा अब जियरै निखरी जाए। रहा घुंघुटा हो रहा, रहा हम तोहारे बताई थी, रही जा। हाँ? यह देखा या ना का महारानी का। अबहीं ले परी सोवत यहाँ घोड़ा बेच के टांग पसारे। अबहीं इनका जूनी नाई भवाए उठाई का बहिनी, अबहीं इनका भिनौखा नाई भवाए। रे हे बड़की जिज्जी, जानो कलिहा संझवा कहती रही ही कि बिहान से हम खाना पीना ना बनाउब, जेके गर्जी हुए बनाए और खाए, जेकरे भूख लागे। हाँ? यही कताई जिज्जी हमई लागत बा दखिनाही उठी ना आज। हाँ? अरे हे बेलावा रानी, अबहीं तहार भिनसार नाई भवा, उठबू ना आज? परी रहबू ऐसे दुपहरिया भर? का बाय बड़की जिज्जी, हुआ त भिनौखा आई के हमरे खोपड़िया पर गोहार लगाए यहाँ। सोवहियो नाई दियती सुख से। हाँ? अरे घुंघुट्टा हौ, अबहीं तहार जूनी नाई भई बाय उठई का? केतना सोउबू? लखा बड़की जिज्जी, अबहीं हमार नींद पूरी नाई भई बाय, जानी कि नाई? अबहीं हम सोउब, अब वही लागे 10 बजे उठब, जब सोए हुआ बताओ। हाँ? अरे दखिनाही, 10 बजे सोई के उठबी तो खाना पीना कब बनउबी तैं? आ 10 बजे लग केहू खाना ना खाए, सब ऐसे मुँह में जाबा दे दे बैठा रही हैं। लखा ललका जिज्जी, चाहे केहू मुँह में जाबा दे के बैठा रहे, आ चाहे ताला लगाई के बैठा रहे, हमसे वैसे मतलब नाई ना। हाँ? बहिनी, अपना तो सब जनी चली जइहें बहिरे, आ हम चली यही चुल्हिया में भिरान रही अकेले। संझा सुबेरे, यही बाझी बाझी मरी। बहिनी, 5 किलो आटा सान के रोटी पाथ के धई दिया, त 2 मिनट में खतम होई जात है। यस हम ये खाए लिए थे कुली घरे जैसे भूत। राम धे कहती है बहिनी, इहे रोटी बनावत बनावत हमार करिहाँव टेढ़ होई गए। हाँ? अरे हाँ दखिनहा, हाँ, बड़ी सुकुवारी होई गया है तू, बड़ी सुकुवारी होई गया है। रोटी बनावत बनावत तहार करिहाँव लचकि जाति बा। तो कहा हमहू ललकी बहिरे के कुली टहल कइ लियावा जात है अकेले। आ कहूँ तुहे घरहू बहरहू कुल टहलिया करे का परत ना, तब तो तू और मरी जातिउ। देखत यहाँ बहिनी, ये घरहिन मा ये खाना बनावे मा मरी जाती है, चार परानी खाना बनावे मा इनके करिहाँ लचक जाती बा। हाँ? कैसे चार परानी बड़की जिज्जी है, कैसे चार परानी? अब 20 परानी केतना तो तू अकेले ही खाई लिया थू। हाँ? अहि रे मोरी मैया, देखत यहाँ बड़की जिज्जी, दखिनाही कैसे कहती बा तोहका? हाँ? घुंघुट्टा हौ नहीं के? हमार खा पियब निहारत यहाँ घुंघुट्टा है, तू हमार खा पियब निहारत यहाँ, तू ही कमाई के लावत ही का? तोहरे कमाई हम खाई थी, जवन तू हमार खा पियब निहारत यहाँ। का खा पियब निहारत है? जवन कहे तवन हम सोझे सोझे कही थी, जानियो बड़की जिज्जी, लुकाई के नाई कही थी, चुप्पे से नाई कही थी। और जवन कहत है तवन सही कहती है। का बाई रे, का बाई? तीनों मिलाई ही घरहिन मा महाभारत मचाए यहाँ। अरे आवा बूढ़ा, आवा, आवा देखा अपने दुलारी पतोह का। अरे रोटी बनावत बनावत इनके करिहाँव लचक जाती बा। रोटी बनाई के ना खवाई पइहैं ये कुली घरन का। भली नचावती रही बूढ़ा हमरे सबका अंगुरी पे, भली नचावती रही हमका मोटका जिज्जी का अंगुरी पे। अब देखा बूढ़ा अपने दुलार पतोह के कारनामा देखा। हाँ? 10 बजे के जून होती बा, अबहीं रे वाला रिसुआवती है। अबहीं चूल्हा मा पानी परा बा, न चाय न नाश्ता, कुछ नाई बना बा अबहीं। अरे दखिनाही, ई का हम सुनती है, हैं? का सुनती है हम? खानवा नाई बनाए अबहीं ताई? हाँ? हे लखा बूढ़ा, हमरे न कौनो गर्जी नाई परी बाटे कि हमहीं चली खाना बनाई। घर मा और मनई नाई है, और जनी नाई है, हमरे अकेले ड्यूटी बा खाना बनावे का, हमहीं चली बनाई, त सब खाई। हाँ? सुनिउ बूढ़ा, सुनिउ। अरे अबहीं देखा इनका कैसे जबान चलत है कैंची अस। अरे दखिनाही, त घर क टहलिया ना करबी, त और के करे, हैं? अरे ललकी बाटे त उ सरिया के काम देखत है, गोबर पानी, कोयर पाती लइके आवे, गोबर पानी आपन करे, गोरुन का बहरियावे। मोटकी बा त मोटकी खेते के काम देखत है, खेते के टहली बूत देखत है। धान ऐसे ती कटवावती बा बेचारी, मनई लगवाई के जाए के भिनसरही से वहीं जुटी रहत है। हाँ? तू घरा रहत ही त घरा के टहलिया करबू ना तू, हैं? आ कौन टहलिया करे के रहत है घरा बहिनी? बस वह खाना बनावे के रहत है और का करे के रहत है? हाँ? इहे खाबे बनावे में तू मरी जाती है। उ त हम जानी थी बूढ़ा, उ त हम जनबे करी थी केतरी टहली करत ही बड़की जिज्जी और केतरी टहली करत ही ललका जिज्जी। हम नीक से जानी थी। ये घुंघटा है, जवन ई चपर चपर बोलत यहाँ ना, अबहीं तुहे कवन पता, जब कहियो जा घरे से बहिरे निखरा, बहिरे के टहली करा त तहार पता लागे। वही का बा तुहे, तू तो बढ़िया घरहिन में बैठ के मजे से खाई के गुटकावत यहाँ। खेती बारी में केतरी मेहनत ही बा, तुहे का पता? ओ बहिनी। लखा बूढ़ा, हमका डियस के भाषण ना सुनावा, जानी कि नाई? हम भाषण बहुत सुने हई, हमका सिखावा ना, हमका पढ़ावा ना, हम सब कुछ पढ़ के आए हई। अरे घुंघुट्टाही, अब बताई बहिनी, जवन मेहरारू बाई तब आज तलक हमार मोटकी पतोहिया, हमार ललकी पतोहिया, ये सब बात ही नाई कहे रही हमसे कभौ, चाहे जवन वाले कही डारे हुई। तू घुंघुट्टाहा, तुहका अबहीं दुइयो महीना नाई भवा आए, मारी खोपड़ी पे चढ़ी गई, खोपड़ी पे नचावे लागी सबका। बूढ़ा हम जानी थी, हम कुली जानी थी, जानियो बूढ़ा, कैसे मियर के है तू, कैसे मियर के दो आँखी करा थी। अरे तू हमका फुटही आँखी नाई देखी मंगती बूढ़ा, हमका फुटही आँखी नाई देखी मनती। वनही ललका जिज्जी, वनही बड़की जिज्जी का माना। अरे घुंघुट्टाहा, हमार मोटकी पतोहिया, हमार ललकी पतोहिया, तोहरी खानी नाई है लड़ाका कि हमसे लड़ाई। वलहने का हम कौनो चीज कहि दी थी त तुरंतै सुन लिया थी, हमरे आगे जबान नाई हो मसती। तू काली के फुरहरी चली यहाँ हमसे लड़ाई। हाँ? भलमनसी यही बा दखिनाही, चुपाई मारि के रहा सबके साथे मिलजुलि के, आ मिलजुलि के कुल टहल बूत कइ लिया करा। आने घर की नाई कचर दुम ना मचावा देवरान जेठान मा। हमें नीक लागत नाई, ना रह पावा से भी तइहो बताई दिया। वहू का इलाज बाय हमरे लगे। ए बूढ़ा, का बुझौनिया बुझावती है? जवन कहे के हुए तवन सोझे कहा। अरे घुंघुट्टाही भतार काटी, अब और का सोझे कही, और का कही सोझे? ए बूढ़ा, हम नीक के जानी थी तू का कहे चाहत हो, हम नीक के जानी थी। अरे मोरी मैया, देखती है रे ललकी बहिनी, कैसे दखिनाही बाजती बाई बूढ़ा से। हाँ हो बड़की जिज्जी, तो नेताइन का फेल कइ देहे बाई लड़ाई कराई मा। ए बूढ़ा झगड़ा ना मचावा, हमके अलगे कइ देना। ए बूढ़ा झगड़ा ना मचावा, हमके अलगे ना हम लियबई लोटा थरिया, ना लियबई बर्तनवा, ना लियबई बर्तनवा बूढ़ा, ना लियबई बर्तनवा। ओ हमरे नैहर कई बटुलवा, हमरी वारी कई दना। हे सासू झगड़ा न मचावा, हमका अलगे कई दना। हे सासू झगड़ा न मचावा, हमका अलगे कई दना। अहि रे मोरी मैया, गजब हो बहिनी, देखती हा दखिनाही का। हाँ? ना हम लियबई खटिया मचिया, ना लियबई बिस्तरवा। ना हम लियबई खटिया मचिया, ना लियबई बिस्तरवा। ना लियबई बिस्तरवा हे बूढ़ा, ना लियबई बिस्तरवा। ओ हमरे नैहर कई चटैया, हमरी वारी कई दना। हमरे नैहर कई चटैया, हमरी वारी कई दना। सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दना। हे बूढ़ा झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दना। या बड़की जिज्जी, ई तो बड़ी तेज निखरी हो जिज्जी। हाँ रे ललकी है। ना हम लियबई जेठौ जेठनी, ना लियबई देवरानी। ना हम लियबई जेठौ जेठनी, ना लियबई देवरानी। ए बूढ़ा हमरे अम्मा कई दमदवा, हमरे वारी कई दना। हमरे अम्मा कई दमदवा, हमरी वारी कई दना। ए बूढ़ा झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दना। हे सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दना। हे बूढ़ा झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दना। अच्छा नानी, अच्छा, अबहीं का जाने हम तोहार मतलबवा, अबहीं का जाने। मने तू अलगवासी अहा, अलगे रहबू, आय? अब बूढ़ा हमें अलगे कई दिया, हम अलगे आपन रहबे। तोहरे सबसे कम से कम छुट्टी तो पाए रहबे। रहा नानी रहा, अलगवासी अहा ना, अलगवासी अहा। भले बा, भले बा। आज आवे दिया तोहरे नाना का, आज आवे दिया। जा दोनों जने, जहाँ से मन कहे तहाँ से बर्तन भड़वा आपन खरीद के लइके आवा, और जहाँ से मन कहे तहाँ से राशन पानी लइके आवा। रहा अलगे, बनावा खवावा, बनावा खा, देखी थी केतरा मजा आवत है। हाँ बहिनी, हियाँ घरे में कुली धरा जरा परा बा भरा, अनाज, राशन, पानी, कुली कौनो चीज के कमी नाई ना। बस ये बनावे खवावे में मरी जाती हैं। देखी थी नानी, देखी थी, अलगे होई जाती तो कहाँ से लइके आवत हू खरीद के तू, कहाँ से राशन पानी पावत हू, देखी थी नानी। अरे त का बूढ़ा अलगे होई जाबे त तू हमका बर्तनवा ना देबू, राशन पानी देबू ना हमका, हमारे हिस्सावा? कुछ ना दियाब। एकठी फुटही थरिया ना दियबै, जानियो घुंघुट्टा हो, आ एकठी चौरे के दाना ना दियबै। जा, जहाँ से मन कहे हुआँ से लइके आयु कमाई के खरीद के, तब खायु दुनो परानी खात जाया। बहुत भूत चढ़ा बा अलगाई के ना, मजा लिहियो। भले बा करे ललकी, अब भले बा ना। हाँ बड़की जीजी, हाँ मजा आवत ही बा। अरे माई माफ कई दे हमका, माफ कई दे अम्मा, तोरे गोड़े गिरती है, हमसे बहुत भारी भूल होई गई अम्मा, माफ कई दे अम्मा हमका। हम अलगाब अलगाब ना अम्मा, हम सबके साथे रहबै, एकमा रहब अम्मा, और टहलियो खूब करबै अम्मा, अकेले हम कुल टहली कई डारब घर के। मोरी अम्मा हमका माफ कई दे अम्मा। अरे का भवा, उतरी गवा भूत अलगाई का? उतरी गवा? हाँ अम्मा हाँ, उतरी गा, उतरी गा, उतरी गवा। ला भले बा भूत उतरी गवा अलगाई का। हाँ, जब जागा तब है सबेरा। अरे अम्मा हमका अलगे ना कर अम्मा, अब हम सबके साथे मिलजुल के रहब, कुली टहल करबै। ला भले बा लाइन पे आई गई, भले बा। रे या बड़की जीजी हाथ जोड़त है, जीजी हाथ जोड़त है तोहरे सामने। अरे जीजी जवन भूल चूक गलती भई हुए हमसे, जवन तोका उल्टा सीधा कह दे हुए जीजी, माफ करा जीजी, हमका माफ करा, हमसे बहुत भारी भूल होई गई जीजी। अब हम कभो तुहसे लड़ाई झगड़ा करब ना, आ सबके साथे मिलजुल के कुल टहल कई लिया करब जीजी। अरे दखिनहा बहिनी, चला कौनो बाती ना हो बहिनी, चला, कम से कम तुहे से समझ में तो आए। भले बा बहिनी, भले बा, कौनो दिक्कत नाई ना, चला, माफ किहो तुहका। हाँ तो बूढ़ा, आज के बाद से हम घर के जवन कुल टहली बाटे, वका हम कई लिया करब अकेले। हाँ, जिज्जी आपन खेते बाड़ी टहल देखिहैं, आ ललका जिज्जी आपन गोरू बछरू के देखिहैं, आ साथे मिलजुल के सभे जनी रहा जाए।